जीव के बवाल है साला, गोबर और पानी साला, घूमत है सारे दिन भर। आओ भैया छोटकना। आइए भैया। अरे उठवा तो, कहाँ है? अरे ये कुल दुनिया जवान लोग कहाँ गवा है घूमे, कहूँ देखे हो का मझिलकनिया? पता नहीं कहाँ गए भैया, मोटरसाइकिल लेके गायब रहत है। मूड खराब रहत है, कुछ ना। अरे भैया, का हाल है? ठीक है भैया, जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कहाँ खेते जा रहे हो? हाँ, वहाँ जात रहन, गोबरा के खेतवा में बहाए आई। अरे गोबरा तो बहाए देबो, ई बताओ कि भैया घर चुए तो चुए, कौनो बात नहीं, लेकिन मामला नाहीं चुए के चाहिए। अरे वो तो हइया है, पर अब का करी, कोई ना आवा, वो तो बहुत जीव जा रहा है भैया हमरे मझिलका भैया। अब यार ये का बताओ कि दुनिया भरे को रहन मिलत है। अरे अब ना कहो। अब हम बताई थे तुझसे कि कहूँ यह गली, कहूँ वही गली लिहा छुछुआत है, ओका संभालो और नहीं हाथे से निकल गा। अरे अब हम सोचे ना कौनो मेर ब्याह शादी कर दी भैया, तुम्हारे बहुत खोपड़े टेंशन ना होता भैया। मने कहूँ बातचीत नहीं की हो भाई। अरे सोचा रहा कि लगनिया में कोई आई तो कई देब, निपटाई देब, अपन आई जाए मेहरारू लड़का, जब मूड़े बोझ परी तो अपन करबे करी ससुर। तो एक काम करो कि दुबे जी के हियाँ है एक ठो हाँ, तो भैया कराई देते तो बहुत नीक रहा। लेकिन भैया वही दई ले ना पइहैं। अरे कुछ ना, खाली बस बिटिया पकड़ाई दी हाथ, हम लेके चला आई। हाँ, और वह गोंडा के हुए। हाँ। और दुबे के हियाँ वैसे चलो। हाँ, हम तो कहते चलो वहरियन, हाँ। अपन उनके बिटिया देखा जाए। हाँ, हाँ। और ओकरे बाद में है वैसे गोंडा से मर मिठाई लिहा चला जाई। हाँ, बस। और अपन चलो और ना हो शादी ब्याह। अपन वही बातचीत हो जाई। हम कहते भगवान के लिखेन हुए बैठ जाए। हाँ, सही बात है। ठीक है। ठिकाना रे हो जाए तो हम यही नौ में ठान दियो। ठीक है, और का तो आप फटाफट कपड़ा पहिरो। हाँ। और चलो हम दुबे के यहाँ। ठीक है भैया, तो हम चली थे कपड़ा अपना पहिन। पहिन के आओ फटाफट, यहाँ हो ही जाए ब्याह में। हम कहते का हो भैया, लड़के हुए, अब देखो एक बात बताई बाबू, हियाँ आओ। देखो ऐसा है कि तू फटाक से कपड़ा पहिरो, लड़के हुए, कौनो ऊंच नीच हो जाए। हाँ। अब कोई कहाँ लेके भाग बिगड़ जाए, अरे, तब दुनिया तो हमरे लोग के बेइज्जती हो कि ना? बहुत बेइज्जती हो जाए, मुछिया की उखड़ जाई। अरे, उखड़ जाए कि ना उखड़ी? उखड़ जाई, अरे, कुछ ना, इज्जत रह जाए, पूरे भाई जवार, भाई पटीदार कोई ना पूछे। हम कहते इज्जत गए, वो नहीं होते, लड़को जो भाग जाते कोई लेके तो इज्जत जाते कि नहीं? बहुत इज्जत की भैया, बताओ, लोफर रहा, नहीं संभाल पाए। 18 साल, 19 साल का होगा। अरे, बड़े आराम से। तो ओके ब्याह कराई दो। ना, हे चलो, फटाक दे, आप कपड़ा पहिर के आओ, हम दुबे के यहाँ चली थे गोंडा, हाँ, उन्हें ये चलो बात कराई। हाँ, आओ फटाक दे। ठीक। ठीक है, आओ। चलो, आओ, मिलो। भगवान चाह लीन, तो बिहावा बैठ जाए। अरे, भाई, जा तो बहुत बढ़िया रहा भैया। पहुँच गयो, हाँ। दुबे का यह घरा हुआ है। हाँ, चलो भैया। भैया, का हाल है दुबे? पाँय लागी दुबे। मस्त रहो। और का हाल है? बढ़िया है। अरे, और बताओ हाल चाल। और हाल चाल, घर परिवार ठीक है? अरे, एक काम रहा कि तई इनका एक ठो भाई रहा, हाँ, हाँ। तो तई सुने ना कि कोनो है रिश्ता उश्ता, तो तई बियाह हुआ करे चक्कर में। बतिया जौन चला रहा। हाँ, तोहरे रिश्तेदार है नहीं जे, हाँ, तो हम इनसे कहन भैया से, हाँ। तई परेशान ज्यादा रहे भाई वगैरह के, हाँ, हाँ। तो मन चिंता ना करो, है एक रिश्ता दुबे खियाँ, और हम चली थे बातचीत कराई दी थे। अब तू रिश्तेदार से बात कराई दियो कि यानी तोहार रिश्तेदार जो हैं उनका इनके बैठिन जाए, गलत बैठ जाई, बैठ जाई। बैठा जाता तो बहुत बढ़िया रहा। तो लड़कवा मने कैस है? लड़कवा ठीक ठाक है, लड़कवा में कौनो ई है भैया। हाँ। सदिया तो कई दे हैं, लेकिन दई कुछ ना पइहैं। ना, ये तो दई ना पइहैं। अब देखो, जैसे जमाना के हिसाब से नहीं, कुछ ना कुछ तो, हाँ, गलत करते। अब यह नहीं कि उठाए के वैसे बैठाए दे रिक्शा पे, यहाँ टेम्पू पे, यहाँ चले जाए। नहीं, नहीं। साइकिल दे हैं और जौन होत है अपन 10 साल सामान दे हैं। लड़का का जान लो बिल्कुल सोना है, हाथ लगाए देबो तो भाई इनके बिल्कुल यही मेर है कि बिल्कुल हाथ लगाए मैला हो जाई। अच्छा, मने कुछ है खेत बाड़ी? अरे है खेत बाड़ी, बपंसिया है, 10 बीघा खेती है। अच्छा। आजकल 2 बीघा मिल जाए तो बहुत है, 2 बीघा। हाँ, तो हमारे कहा मान लो कि जाए ना दियो रिश्ता। अच्छा। हाँ, रिश्ता जाए ना दियो दुबे का, जान लो, नहीं फिर बार बार मौका ना आए। लड़कवा है चैंपियन। हाँ, लड़कवा कौनो बात ना, ठीक है लड़कवा, बढ़िया, हाँ। बम्बई कमात है। बिटियों में कोनो कमी ना है, एकदम कोहिनूर ही। हाँ। हाँ, तो अच्छा, तो का होई हो? का होई, का, चलो। अब वही हमरे ऊपर ढारे हैं कि जौन कहबो तौन होई। तू परेशान ना हो। ठीक है, हाँ, बहुत परेशान भाई के होई भैया, होई जात तो ठीक है। हाँ। हाँ। मने दारू शराब तो नहीं थी? ना ही, यमहा तो कुछ ना है, तनको ना है। हाँ। ना जुआ के किनारे जाए, हाँ। ना बीड़ी तमाकू, ना दारू, कुछ ना। अच्छा, बहुत साधारण। तो भैया, लागे दो खरवास। हाँ। और मन बियाह बहुत बढ़िया होत है। शुक्र पच्छुम से सूरज का का? पच्छुम आ जाएंगे, आओ। हाँ, तो ठीक है भैया, दिन देख कर हम तो कहना यही हम रख दे। बस यही 10 तारीख। हाँ, 10 तारीख का रख दे, तो कराई दे तो हाँ। कोनो में तो ठीक रहा। नहीं तो एक काम करो कि पहले तोहरे लोग बिटिया वाले लड़कियन का देख लें, हाँ। और लड़के वाले बिटियन का देख लें। और नहीं भैया, सुनो हमारी बात, यस ना हो कि रात भर गाइन बजाइन और सुबेरे देखें तो भैया का है ये नहीं, तोहरे लोग तय तुकार के ले तो हुआ बिटिया वाले कहे हम करबई ना करबो। हाँ, नहीं तो बात सही है। भाई, रिश्तेदार है तो हुए। हाँ, लड़का लड़की राजी। लड़कियाँ दिखाई दिया जाए आप। तब ठीक है। और लड़कवा देख लें आए के। तो लड़किया देख लो, आज ही देख लो। तब देख लिया जाए, नहीं तो लड़को आई जात। कहो। अब का कहे का हो, चलो फटाक से फोन करो, चलो उन्हीं यहाँ चला जाए। उन्हीं के चलो। हाँ, ठीक है? हाँ, फोन करो। ठीक है, ठीक है? ठीक है, चलो, हाँ, ठीक। चलो। ठीक है, चलो। चलो दिखा के बवाल। हम तो ई कही थे कि अब पहुँच नकचाने हो दुबे यहाँ। हम फोनो कइ दिहन है। हाँ। ये बताओ, अपने भाईवा के यहाँ बुलाई लिहो है? बुलाई लिहो? हाँ, बुलाई ले। हाँ, आई जाई, जुरते आई जाई भाईवा। तो आवत है? हाँ, आवत है। ठीक है, तो बुलाओ उनका। तो आई गवा, आई गवा, आई। हाँ, लड़का बिटिया एक देख ले। हाँ, इन्हीं भैया हुए? हाँ। इन्हीं करे के सदिया? हाँ, इन्हीं। और भैया, का हाल है? अरे दादा, ठीक है, और बताओ? बस आशीर्वाद है, ठीक है। और बढ़िया से? हाँ दादा, ठीक है, अपने बताओ। हाँ, चलो भैया, एक काम करो कि चल के आपन जौन बिटिया है, ओका देख लियो, और बाद में जौन होई, तौन बता दियो, कमी है लगे। और नहीं, नहीं कि गए बाद में घरे लड़ाई झगड़ा हो, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ? ठीक। हाँ भाई, हम लोग चाहे कोनो बात हुआ ना की हो। ठीक। हम लोग खाली शादी करावे तक जिम्मेदार हन। हाँ, नहीं, बहुत जने शादी करा देते हैं, अगर बन गा तो ई ना कहिए कि वाह वाह, अगर बिगड़ गा तो कहें फलानवा मार का हैया पकड़ वह कराएगा, मार दे कुत्ते को, फिर गारी ना सामने ना कुछ ना होई ना, ये सब कुछ गारी हम लोग ना सुन। वही बताई, हाँ, ठीक है, चलो बेटा, चलो ठीक है, चलो। एक काम करो, पहुँच गए दुबे यहाँ, हाँ, तो उन्हें गोहराओ और बातचीत करें, जेकर बिटिया होए, गोहराओ, बातचीत करें। हाँ, तो वही कहिए कि क्या करिए। हाँ भाई, हमें लाग जाई, जम जाई मामला। हमें तो भाई हो जाई तोरे बियाह। हो जाई, लागत है कि हो जाई। और कुछ यार बात ना कीजिए। हाँ? एकर मलकिन कहीं नहीं जाओ, तू कम जौन कह देबो, अच्छा। तो हाँ, हाँ, वह है ना अपना। मने तोहर कहा मान ले हैं? हाँ, बिल्कुल। तो बाद में दिक्कत तो ना होई कुछ नहीं दिक्कत हो। ठीक है भाई। अब मने तो बिटिया देखई है? हाँ, देखई है। ठीक है, आओ, तो बैठो, आओ, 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 बैठो, बैठो भैया, बैठो। बाबू, आप ही जब तू ही बात करते तो हम लोग इतना दूर का के परेशान हो गए। भैया, आप देखो, तोहार होए भाई, हाँ, हाँ। और भैया हम हन तिसरैया, और हाँ। इनके हुए रिश्तेदार, अब इन्हीं जान लो मालिक हैं, हाँ, बिटिया के। हाँ, हाँ। तो अपन बातचीत कर लो, ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, तो भैया ये बताओ कि मने का, अब हमरे लोग तो बतइबे किहन, हाँ, हाँ। लेन देन वाला चक्कर कोनो है नहीं, हाँ। हाँ? बियाह हो जाता ना, बहुत बड़ी बात है। बहुत बात है, ठीक है? बहुत बात है, हाँ। हाँ। तो भैया और ये बताओ कि मने ये बताई दियो कि कोनो मांग जांच हो तो भाई बोल हाँ, देना, हमें बाद में बताई दियो। ई ना कहो कि लइका फलाना बझा दी। परेशानी तो ना है रे भैया। कौन परेशानी का है? मोटरसाइकिल दे दे, और का? मोटरसाइकिल दे दे, एक ठो अंगूठी दे दे, जंजीर दे दे। मोटरसाइकिल, अंगूठी, जंजीर। अब मोटरसाइकिल कौन ले जान तो? अपाची। Apache motorcycle. भैया एक काम करो कि भैया तोहर भाई उन्हें समझाओ। अरे कहाँ कहा नहीं भैया, कौनो में यार, भाई जाए दे, जानत ना है। अगर गाड़ी घोड़ा तो कमावे तो बहुत ना, हमें चाहिए बस मोटरसाइकिल और कुछ नहीं। यार, बल तो आपन बल हम कहते बिटिया वालन के दिया हुआ यार, दहेज लेना बिल्कुल गुनाह है। कमाई मत जरी तब तू कमाई खाई लेबो भैया, ले लेबो। भैया देखो, तोहरे कमाई में आटी, हाँ। तो चार मोटरसाइकिल तू खरीद लेबो, जान पायो? हाँ। और आने बल नहीं करा जाता, समझ गयो? अच्छा, नहीं, तो हमें चाहिए बस। अच्छा ठीक है, कुल मिला के देखो भैया। अपाची लेब, हाँ। एक जंजीर लेब, हाँ। एक तो अंगूठी लेब, हाँ। घर में कपड़ा लेब, निकरो लेबो, चड्डियो लेबो, पहिनइयो लेबो, चली 4 बीघा तहार खेतो जोत दी, गोड़ दी, और का बेइज्जती करवा देबो यार, का मांगत है? भैया तो सालिक भैया तो भाई, कौनो में हो जाए बियाहवा। बड़वार भाई मतलब है ना है कुछ, उन्हों कुछ कहा था कि नहीं? अरे तैका तो तोरे कम तब अभी लड़कियां देख ले, अगर तो अपन सही भैया काम करो कि लड़की दिखाई दियो, अगर पसंद होई तो करिहें, और लेन देन भैया अतना नाई ले दे मिली, जान पायो, समझ लो। और देखो एक बात बताई, बिटिया वाले दहेज नाई लेके चाहिए, समझ गयो? आजकल दहेज वालन का बड़े बड़े लोग अंदर चला जाते हैं कि बिटिया वालेन से नहीं, दहेज लिए बिल्कुल गुनाह है। और बल तो आपन बल यार, कोई के दिहा लिया सोई। तो भाई तुम समझाई थे भैया, हम कहते भैया मान लो लाख 2 लाख कोई बिटिया वाले दे दिए हैं, तो उनका 1 बीघा खेत दे दी, उनका दुखी कर देबो, तो कौन भैया समझा करो, उन्हें समझाओ अपने भैया का। तू कुछ ना करो भैया, बस खाली लड़कियां देख लो, लड़कियां तुम्हें पसंद ही कहा तो लड़कियां हीरा है, दोनों लड़कियां उना है परेशान, पढ़े लिखे ही लड़कियां है। अब कई लियो ब्याह शादी, अब बाद में तोहरे कमाई मटी जुटी तो बहुत कुछ गाड़ी ले लेबो। तो नहीं कही। अब ये सब ना कहो यार, लड़का हो, ये सब ना कहो भैया, नहीं और बिगड़ जाए हम कोनो में। अरे कहते हैं हाथी लेबे, अरे हाथी ले ले, उनके कहे हाथी ले ले भाई, हाथी ले ले हैं। हम बैठा नहीं हन, हम लेके आए हैं कि नहीं लेके आए हैं? तो लड़का वालन के हम जिम्मेदारी ली थे, वही ना मनिए तो अरे मोहरे में ना नौटंकी करिए बस। बस। ठीक है भैया? हाँ, ठीक है भैया। लड़कियाँ दिखाई दिया जाए, पहले हमार बात सुनो, कौनो मेर बियाह हो जाए, हम कहते चार रोज, चार रोटी के सहारा कइ दिया जाए। हाँ। आवा रे, कमाए में तो लागे रे यार, तमाम पैसा आई जाए। अपन तो लई लेहे गाड़ी घोड़ा, कवन बात है? हाँ। बाबू, हाँ, बताओ। दुबे के बिटिया वाला आओ, अब दिखाई दियो, और लेन देन में नबाजी हमार जिम्मेदारी है। हम बलाओ का बिटिया के यहाँ दिखाओ, ठीक है? मोटरसाइकिलिया नहीं बे, लबर लबर न करो, कुछ ना कुछ तो दिए जाइए। अरे कुछ का यार, बिटिया कहूँ दिया ना जाता, हम बिटिया से ले ले हैं, जौन बात करता। जीवन बीमा का पैसा उठी तो निकाल ले है, अपाचिन ले ले है भैया तो। अतना लालची, लालच करे। अरे कौनो भी जाना बल तो अपन बलियार, भगवान बहुत दिया है तू। जानी थे, तू बायो करे रहा तो लियो ना है बच्चिया। अरे तब दे दिहन, जौन दिहन तो तू ले लियो। अरे, कटी जुरी तो दियबे करिहे, दुबे हुए कौन हुए? अब का करी भैया, बिहाव हो जाए, का बवाल किया? अरे जवन देहे, जवन बला भैया। अपने बिटिया बिहाव में तुम्हें दे। भैया। दारू देखो, चार रोटी के सहारा हुए, हाँ। पैसा बहुत आई, बहुत चाहिए, जान पायो। भैया, लाइट है। लाओ, का करे, अब दूसरे घर के बहन बिटिया करके हम लोग यहीं देख लिया। ठीक है, चलो, आओ, आओ देख लो। वहीं देख लीजिए। आओ देख लो कोई। आओ। आओ भैया, आओ इधर आओ। अब तेरे देख ले, हम जाने देखे हैं। नहीं, बाद में पुच्छ पुच्छ नहीं करे। नहीं, किच काहे नहीं किया कि हम देख के तुम ही लाए और तुम ही जानो। देख ले बप्पा, हम देखे हैं, जान लो। बप्पा देख लिए? हाँ। बप्पा देख लिए, तेके बाद में बवाल ना हो। बवाल वाल ना। ठीक है भैया, तब ठीक है। अरे है पक्का नहीं, ना देखे तब काहे बाद में लड़ाई झगड़ा करो। देखियो कि ना देखियो, भाई अपन बातचीत कर लियो। अपन बोल बतवा लियो, बतवा लियो, किसका हो? भैया, हम लोग इधर आ जाओ, अपन इन्हें लोग का बतवा ले जाओ। चलो। तो और का हाल है? बढ़िया। और तबीयत ठीक है? हाँ। पढ़े वढ़े हो? हाँ, पढ़े लिखे तो है ही है। कितना पढ़े हो? इंटर कंप्लीट है। और तू पढ़े लिखे है कि नहीं? हाँ, पढ़े, यूकेजी तीन बार फेल। अच्छा, खाना ना बना लेते? हाँ, खाना ना बना ली। का बना लेते? अरे, ये बना ली थे दाल, चावल, पूरी, सब्जी, पकौड़ी। बस इतने? हाँ। वो बना लेते? हाँ, वो बना ली। अच्छा, तब तो बढ़िया है। हाँ। ठीक है, तब और का? अरे, हम सब बना ली थे, ओके लिए टेंशन ना लियो। ठीक है, तब कही दी वापस ताई कही दिया और का? हाँ, ठीक है। नंबर अपन दे दो। अरे, मोबाइल ही ना है। का अब मोबाइलिया? मोबाइलिया जब तो है तो पप्पा लिया रहते हमेशा। मोबाइल दे दी? हाँ, दे दो, तब तो बतवावा जाई। ठीक है, तो मोबाइल ले लो और का? हाँ। ठीक है, भेजवा दो मोबाइल। ठीक है, और का? ठीक है। ठीक। ठीक है, तब चलिए फिर। हाँ, ठीक।